कहूँ पता लगा लड़कन के? हाँ भाई, आवत रहे, वही तीन चार लड़का वही खेलत हैं। खेलत हैं? हाँ, हाँ। देखा, परसों के नाहीं जिन करे, नाहीं कि जौन है भागा को कौन करे, अरे भैया, का बताई, चला जात रहे, लड़का के जैसे हाथे लगाए, दौड़ाए लेहेन। ई तो जना भाग लेहे, गाड़ी स्टार्ट रही, भाग लेहे। लेकिन अब एक बार समझ ले, अब की लेके जाए की बाटे। हाँ, हाँ। नहीं तो इतना पैसा खर्चा करत ही, पैसा कहाँ से आई? अरे हम समझत ही भाई। हाँ, समझ, और तोहू के समझाए देत ही। नहीं, ताकि लड़के लेके आवे का। ठीक है साहब, आज काम कर देना पूरा। चला। चला। चला, बैठा आवा, चली बा, हुआँ गाँव के किनारे तक चलता ही। हाँ, हाँ, चला, चला, चला। बैठो। बैठो, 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 बैठो। हाँ, वो चला, चला। चली? हाँ, चला। आज काम बन जाए। मनइया चोर चहरी है, का तो अपने गाँव खोबे करे। उस्ताद, अब पाँच लड़का बैठा हैं। हाँ, समझ गए, चला, यहाँ समय को दिखाता हूँ नहीं ने। हाँ, हाँ, लेके तुरंत फट से निकले। बस। अगर केहू छूट जाए, हाँ, तो ही गाँव वाले के बीच में मिल जाए, "अरे, के हन, के हन?" सही है, सही है। हम लोग भागा बनते तो दिखाया अंतर कि एहकी गए हैं। हाँ, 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 सही। चल। चलो, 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 चलो। अरे तोहरे अम्मा का एक्सीडेंट हो गया। कहाँ? अरे वहाँ चलो दिखाई। लड़के, लड़के, भैया पकड़ा हो, पकड़ा, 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 लड़के, लड़के, चोर भागा जात बा। पकड़ा, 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 यार। पकड़ा, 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 चोर, चोर, पकड़ा, भैया, चोर, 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 अरे भैया, पकड़ा, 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 पकड़ा। मार साले को, मार साले को, मार साले को, मार साले को, मार। मार साले। ऐसा, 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 ऐसा लड़का लेके खड़ा, खड़ा, पहले खड़ा, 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 खड़ा। पहले ये बताओ, अबे, कहाँ है तोरा आदमी? कहाँ है? बता, कहाँ? कहाँ? हाँ। महाराज, हम बताओ। कहाँ है? बता, कहाँ है? बता, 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 बता। हम लिया चला दे भैया। हाँ। वही चरे रहो। चली, चली, सारे। महाराज, मार भैया। मार के सारे, तहन हाथ तोड़ दे, सारे। चल, ले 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 चल। सारे। अरे, पकड़ा गया। यही, यही, यही भैया दिखा रहा का तो का? हाँ? देख, सारे, हुल, हुल, लठिया। देख, हुल, सारे। हाँ। हुल, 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 चला, चला, ले चल, सारे, चल, चल, ले चल, ले चल, ले चल। अरे बेटवा, हमरा उमर रही, वह जमाना होत तो तोहका पेल के मार गया। बच गया, इतनी निकाल के कितना घर बनाई ले हो। जा तो घरे। ले चल सारे, ले चल सारे। ए भैया, रुका, रुका, रुका। हाँ, हाँ, का बोले? हुआँ लड़कियों लगी घर है ना? हाँ, हाँ। उन्हन में ले गए घेरा के बा ना, हाँ। तो उन्हन छोट छोट लड़कियों के भाग गए। भाग गए? हाँ। अच्छा, चला, ए, बच्चे तो, अब वही घेरा घर है ना? घेरा घर है? हाँ। हाँ। भाग गए लड़कियों में ले गया। सही बात तू कहत रहा, बच्चों जवान है। अरे, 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 पकड़, पकड़, पकड़। का भैया, का? अरे, चोर, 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 महाराज, अरे यार, हम पिछड़ गए ना, ससुर के फाट डाए हम। का जानी कहाँ रहे तू? अरे यार, अरे यार, अरे रे, भाग गए। चोर, चोर, सही है यार। पकड़े लाए, बाडी ही रहा। अरे यार, बच्चों जवान है, सारे पकड़े रहे, सरवा छटकाई भाग गवा जाने। अरे यार, तू तो हमरे गाँव खबाई न है। अरे यार, हमार गाँव ना लक्ष्मणपुर में है, पिछवा है। अच्छा, अच्छा। अच्छा, हाँ, अच्छा, वो गाँव में आए रहन काल का। हाँ भाई, यार, हन, उहूँ भाग गए ना, उहे गुस्सा लिए क्रोध बढ़ी आए हमरे। पकड़ सारे थे, टंगे चीर डावे सारे। तो का यार, पहले आवे चाहिए, वहीं तो या भाई पकड़े रहे, हमारे तोहरे पकड़े भाग के सारे। चला जाए यार, जौन भव, जाए दे, बच गवा लड़कियन सब। सबक सीख गए कि गोपालापुर में जाओ तो फाड़ देही। अब ना जाई। माराइन मारे जान ला, आए भागत भागत उतनी दूर से। अच्छा, चलो, ठीक। समझा था? बॉडी बना है, कौनो मजाक ना पाए तो उनका तोड़ डाल हड्डी हम। हाँ, सही बात, तोर फिटनेस बढ़िया बनी है, देखा ना? हाँ यार। हाँ, फिटनेस शरीर में। अरे यार, सिनेमा का ठोकत है यार। अरे, मर्द है। चल, चल, का समझत है? भैया, अरे, नमस्कार। नमस्कार, प्रणाम। हम एस के खन्ना आप सबसे विनम्र निवेदन करते ही कि आप सब ई वीडियो में देखें कि कैसे ये लड़का चोरावे वाले लड़का लेके भागत हैं, पकड़ा जात हैं, मारा जात हैं। हम आप सबसे विनती करते हैं, गांव वाले, भाई बहन, बेटी, सबसे विनती करते हैं कि आप लोग अपने लड़का बच्चा की सुरक्षा स्वयं करें, नहीं इसी जैसे आज दिखावा गा है वीडियो में, वैसे लोग आवत हैं पकड़े वाले। केहू भी साधु के रूप पकड़ के आवत बा, केहू गांव वाले भाई बंद कर नात रिश्तेदार बन के आवत बा, केहू मंगता फकीर बन के आवत बा, तो केहू पे विश्वास न करे भैया, अपने लड़का बच्चा का स्वयं सुरक्षा करा। हम आप सबसे विनती यही करी थी कि अगर न सतर्क रहबे तो ऐसे लड़का बच्चा के लेके भाग जइहें। का भैया अशोक? जी, जी, मैं अशोक इलाहाबादी। दोस्तों, आप सबको नमस्कार। यह वीडियो आप सबके लिए बनाया गया है। मैं एस के खन्ना कॉमेडी चैनल में ये काम कर रहा हूँ। ये वीडियो गया है, अगर आप लोगों को पसंद आएगा तो आप लोग इसे चैनल को लाइक और सब्सक्राइब कीजिएगा। और हाँ, एक हिदायत और दूंगा, अपने बच्चों को संभाल कर रखिएगा। ये तो मनोरंजन के लिए बनाया गया है, आगे आप लोग ध्यान दीजिएगा। और जितना ननकू मुनकू छुन्नू मुन्नू हरे यहाँ संभल के रहत जाया, नाहीं तो ऐसे टांग ले जाही ना, निकाल ले फेफड़वा गुर्दवा सब, जवन घूमत लग लगा सब। और सही बात है, माई बाप का कहा मान के बेटवा हरे, अपने अपने घरे आराम से बैठा करा, कहूँ फालतू घूमे जिन जावा करा, नाहीं तो किडनी निकाल लेही बेटवा हरे, तो तू सबे जाना, तोहार से काम जानी। अकेले मत घूमिएगा। अकेले मत घूमिएगा। कम से कम चार लड़के पांच घूमिएगा, दूर से देखते ही भाग जाइए। कोई भी बुलाए कि ये ले लो खाने के लिए, वो ले लो खाने के लिए, तो मत जाना कभी, भाग जाना छोड़ करके उसको। जय हिंद, जय भारत।